सलाम वालेकुम चचा। वालेकुम अस्सलाम भतीजे, आओ बैठो, बैठो। अरे बैठब ना, तनी कार्ड बांट रहे हैं। ओ कार्ड लेके जा, तू कुर्सी लेके आओ, न्योता लेके आए हैं, जाते अरे रहे दो, हम बैठबे ना, तनी जल्दी जाके दो। अरे नहीं भैया, तुम कुर्सी पे यहाँ बैठो, न्योता लेके आए हो, ना तो घर मा बताई हो जाए कि यहाँ बैठार दीन ना है। नहीं, ऐसी कोई बात नहीं चचा, हम कहेन बांट ही दी और कार्ड बांटे के तमाम। अच्छा, अच्छा, तो भैया के हो, कब है बिहाव? चचा, 24 तारीख का है। 24 तारीख के, ये चांद वाली कि वहाँ अंग्रेजी वाली? चचा, अंग्रेजी वाली 24 तारीख, 24 मई। अच्छा, अंग्रेजी वाली 24 मई। हाँ। अच्छा, अच्छा, तो भैया यूं कह रहे रहन हम कि छई होई कि नहीं छई? चचा, सब कुछ होई, छई होई, महीने हुई, तेल वेल सब होई, जौन जौन भैया रस्में होती हैं। जौन जौन होते। तो यूं हम कह रहे रहन भतीजे कि छई 6 दिन की होई कि 3 दिन की होई? अभी चचा, अतना हमका सब कुछ मालूम नहीं है, लेकिन होई वो 6 दिन का। छई होई, अब जैसे हम 6 दिन वाले अवैया हन, तो छई होई 3 दिन की, हम आ जाए 6 दिन पहले, छई अब कईयो म्याल की होती हैं। हमरे वहाँ तीने दिन की होती। अच्छा, तीने दिन की। हाँ। तो ये त्याल म्यान हुई है? हाँ, चचा। रतजगाओ होई फिर? हाँ, चचा, हम चली थे तनिक और अरे, बैठियो भैया, बैठो तुम, तनिक बताए दियो हमका। वो लिखा है चचा सब का। अरे, लिखा है तो लिखा नहीं पूछे, यो बता रहे हैं कि भैंसिया तुम्हरे रहैं, हुई हैं कि नहीं भैंसी? भैंसी चचा तीन रहैं। हाँ। लेकिन अब्बा जे गे गुस्साए। हाँ। क्योंकि चारा पानी कोई देवैया नहीं। सही कहो, या बात भैया बिल्कुल सही कहो। अब एक ही भैंस बची है। या एक भैंस रह गए। हाँ, बात है। नहीं, सही करेउ, घर की जूठन खात रही। हाँ, वो एक जानवर होए के चाहिए घर पर। अच्छा, अच्छा। हाँ। तो कहो, छई 3 दिन की होई, फिर रतजगाओ है, गुलगुलो खाए के मिली है, के हो? चचा, हम चली थे, तनिक बाँट ही का। अरे, गर्मी हो रही। अतने दिन बाद एक तो आए हो तुम, बेबे, चलो, चलो, कहा, यो बताओ भैया, तनुक हमका, वो तुम्हारे जो चच्चा रहा है बगल में यहाँ, उनके लौंडा के बिहाव भा रहा हुआ सने, मारपीट का होइगा रहा बरात में? हाँ, होइगा। तो यूं कह दे, वो दुल्हन है कि तलाक वलाक होइगा? नहीं, बात समझौता होइगा रहा। समझौता होइगा? हाँ। नहीं, सही कनी समझौता कर ले, हम तो कह दें कह ले, हाँ। भैया लाठी जौन चली गई रहे, तब से न हम तुम्हरे गाँव में भैया गेन नहीं। ये सब बराती जौन साथ हम जाते हैं, सब झगड़ा कराए देते हैं। सही कहो, सही कहो। हाँ, ऐसे तो भैया लेने जाए के चाहिए। बरात कब जाई? बरात अब 24 तारीख का शादी है, 24 के बरात जाई। अच्छा, 24 के यहाँ जाई। हाँ। तो भैया, कहाँ जाई बरात? चचा, सब लिखा है, बरात चचा बाड़ी जे है, सिधौली का आगे परत है। अच्छा, बाड़ी। हाँ। तो भैया, बाड़ी की के हुआँ बरात जाई, काहे कि हमरे जो है, जाने वाले हैं बाड़ी में यहाँ। तो हम देखे भैया कि कहाँ जाए, का मालूम रिश्तेदारी निकल आवे के। हाँ। ओ चचा, बाड़ी में यहाँ एक है हनीफ। हनीफ हुआँ। उनके हुआँ, उनकी बिटिया हुआँ ब्याह हो। अच्छा, अच्छा, वो बगले में रहा, हाँ। जान पहचान है। हनीफ चचा। नहीं, बढ़िया, उनके वहाँ जो है, बढ़िया आदमी है, बढ़िया आदमी। लड़ाई झगड़ा नहीं होई। हाँ। तो भैया, कई जने बराती जइहो? चचा, अब्बा जौन बतावे, जितने जनन के जाए को 100-150 आदमी तो कम से कम जइबे करी। सही कहो, हम कहे कि भैया पूछ ले कई जने जइहें, के हो? हाँ। चलिए हम चचा। अरे भैया, तुम वहाँ इतने दिन बाद बैठे हो तो यो कह रहे ना कि दुल्हा खातिर कौन गाड़ी करे हो? काहे कि अब भैया स्टैंडर्ड बिहाव होते हैं। भैया। दुल्हा खातिर चचा जो है काली स्कॉर्पियो जइहे। स्कॉर्पियो जइहे, अरे भैया। नहीं, ठीक करे, जलुआ जलई नहीं होई, तलई मजा नहीं आवत बिहाव में यहाँ। बाकी जो है, 10 ठौरी वैने हैं। वैने हैं। हाँ, वैने, ओमनी वैन। अच्छा, अच्छा, तो दहेजे में यहाँ भैया का मिली? अब चचा, अब हमका का पता दहेज में का मिली, कोई मांग जांच हमरे सबकी है अच्छा, नहीं। कोई बातचीत नहीं भई रहा दहेज? बातचीत चचा नहीं है, सब चीजें नहीं है। सही। जो मिले को किस्मत में होई, वो मिली। अच्छा, तो सही, यह बात सही है, लेकिन चौथी भैया कई जने हैं चौथी? जैसे ऐसे बराती कम पहुँचे, चौथी उधर से हाउ कस के आइए तो पता कैले। या बात तो आए। चौथियारन की बात होइ गए रहे। अच्छा। चौथियार माने चलो बहुत ज्यादा ही है तो 50-60, इससे ज्यादा ना है। तो भैया यूं पूछित रहन हम, या बात और बुरा ना मान्यो। नहीं, पूछ लो। हम अकेले अइबे कि पूरे घर भरे से अइबे? अब चचा कार्ड देहन तो पूरे घर भरे से होई सकी, तो पूरे घर भरे से आयो। तो भैया कौन तारीख के वलीमा है? अब चचा 24 का बियाह है, बारात जे तो 25 के वलीमा, अगले दिन वलीमा तो होत है। हाँ, हाँ, यह बात है। तो भैया वलीमा जो है रात का है कि दिन का है? अब सही भैया सब मामला अलग है, सब रात कराए देते स्टैंडर्ड। वाला मामला। लाओ, तुम्हरे ऐसे तैसे तुम्हरा न्योता, ई दे। अरे इधर है अब्बा सने कि तुमरे सबके जाहिल गंवार जतने उठाओ, उठाओ जल्दी। कि तुमका खाली छोहारा और टाफी पन्नी पहुँचाए दे। दुनिया के तिराता बारात का अरे भैया, गुस्साए गए। ऐसी तैसी का तुम्हारा रिश्तेदार नेवते भाग ना दो। अरे। दुआरे हमरे दिखाई ना दे। अरे भैया, गुस्सा ना, हम यहाँ पढ़ लेते, यहाँ देख लेते। अरे रहा दो भैया, अरे, अरे। अरे तुम, जब उ आदमी बताए रहा कि जो कार्ड दे दीस, तो उमा हम पढ़ के बता देतिन, लेकिन नहीं, तुम एक एक बात टोक टोक पूछ रहा उससे, तो आदमी दिमाग गरम हो जाते। एक गिलास उससे पानी तो पूछो नहीं तुम। अरे भैया, तो इमा का कोई गुनाह कइ देहेन, पूछ के यहाँ नेवता मिला रहा, हम जाने सब लिखा रहा, लेकिन पूछना कोई गुनाह हो जाता? ये फाड़ डाले नेवता तो फाड़ डाले, जो जाए तबहू हम इनके वहाँ दावत में यहाँ, इनके बाप से हमारे अच्छी बनते हैं। तुम हराम के खावे जीबे करियो। स्टार्ट। अरे भैया, वीडियो अभी खतम नहीं भई। अगर ई वीडियो में तुमका तनको मजा आवा होए तो वीडियो कमेंट करके जरूर बताओ कि मजा आवा कि नहीं। और भैया, यू बताओ कि ससुराल वाली वीडियो पसंद आए रही तुमका सबका, कि दहेज वाली अच्छी लाग रही वीडियो, कि घर का बंटवारा? घर का बंटवारा वाली वीडियो तुमका पसंद आओ तो वह तन की वीडियो बनाई जाए। कि ख्यातन मारपीट पसंद आवत है, जौन वीडियो तुमका पसंद आवत होए, वो बताओ, वह वीडियो बनी। वह पे बनाई जाए, फिर और तुमका जो अच्छी लागे वह बनाई जाए। बतावा करो। और सऊदी वाली अगर पसंद आवे तो सऊदी वाली बनाई जाए। सऊदी वाली, ससुराल वाली पसंद आवे तो बताओ, उमा हमका रोल बहुत बढ़िया मिलत है। कमेंट जरूर करा करो भैया। हाँ। कमेंट सबके पढ़ी तो सबका जवाब देती है। अगर यूट्यूब पर देख रहे हो तो जरूर भैया कमेंट किया करो सब लोग, ठीक है? सब्सक्राइब कर लो, फॉलो कर लो, जो फेसबुक पे यहाँ देख रहे हो। और यूट्यूब पर देख रहे हो तो यूट्यूब चैनल जरूर सब्सक्राइब कर लो, ठीक है भैया?